आइ गए। चलो, कम से कम आयो तो। हाँ, 2-3 घंटा होइगा तुका घर से निकरे, अब तू देखाई परे हो। क्या आवा रहा है? हाँ? ये क्या है अब्बे का? चैतराम दुलहिन आई रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। आइ गई तनी भर हाल चाल करे लागी। हम खसके नहीं कि कोई ना कोई आवा। चट्टा महारानी जो तुरंता महारानी के कुछ करइबे हैं, वह पूछे आई रहा कि वहाँ का का सामान लागत है, वह सब बतावत रहन। अरे मनई बतवान करता, अपन कामो कर लिया था। हम दोरो नहीं रहते तो उठा तसला बोर देती हूँ। काहे हो? हाँ, तोहार घर कमवा करी ते के तोहार गाय गोरू खवाई? हाँ, और तू गाँव में डग्गा मारो। हाँ, हाँ भाई, ठीक है, ठीक है। हम घर घर घूमी थे, गाँव में यह टोला से वह टोला निकल जाई थे, वह टोला से वह टोला टहरी थे, तो तू घरे आराम से बुलाई लेती दो तीन ठो मेहरून का, खूब बढ़िया बतवाती। नहीं, नहीं, सही करती हूँ। यह देखत निहारत हो कि आवा हमरे लगे कैसे बोली थे, कैसे बतवाई थे, केकरे लगे बैठी हम। यह तकते निहारत हो, और का करत हो? अरे, ठीक है। हमार तबीयत नहीं ठीक ही ऐसा, ज्यादा हमका बोल का रहूँ ना। काहे, अभी तक तोहार तबीयत नहीं खराब है जब उनसे हाल चाल करत रही? हम तनी बेर कह दिन कि एक ठो तसला उठा लेती हूँ और थोड़ा वहाँ भूसा और अतरा के बरसीन डाल के और मिला के बोर देती हूँ, तो तोहार तबीयत खराब है। हम काहे बोरी और काहे खवाई? हाँ, कहूँ गए होते हो तू, कौनो काम से गए होते हो, हाँ, खेते पाते में होते हो, गोहूँ काटत होते हो, तो हम मानित कि हाँ, कौनो कामे गया है, लाओ दुआरे मोहरे काम देख ले। दादा रे दादा, हमका का पता कि तू बोरे खवाए नहीं हो, अब घूमत हो। हमसे कहा डॉक्टर से पूछ लियो कि फिर दिखावे आवे के परी कि ना आवे के परी, तनी भर फोन नहीं मिलाए पायो तू। देखो, एक बात बताई, डॉक्टर तुसे कहिन अचार ना खायो, डॉक्टर तुसे कहिन मिर्चा ना खायो, डॉक्टर तुसे कहिन कि तला भुना ज्यादा चीज, ई सब बंद कर दियो। डॉक्टर जतरा बताए न, उतरा एको परहेज करती हो। तुसे पूछी तो सही सही बतायो। तोहार तो मन है हम कुछ ना खाई, खाली करी तू का बनाए बनाए खवाई और अपना कुछ ना खाई। तू ठीक कहाँ से होबो? तू कहाँ से ठीक होबो? हाँ, बिना अचार के तू खात नहीं हो। और तेल अतरा डारत हो तू, अतरा तेल सब्जी में डारत हो। हमार खा पियब नहीं देख पावत हो तू। साफ साफ काहे नहीं कह देते हो है कि तोहरे मूड़े बोझ ही हो ना हम। हाँ, निपट जाई छुट्टी पे होते हो। तला भुना खाए डॉक्टर रोकी नहीं, कहे मानी नहीं। देखो, ऐसा है, तू ठिकाओ चाहे ना ठिकाओ, हाँ, ई दुई दुई चक्कर तुका लाद लाद लेके गए रहे हम, उनके दिखावा है डॉक्टर के। और डॉक्टर जब जब गए हैं, एक के बात कही नहीं, एक काम करो, परहेज करो, ठिकाए जी। दवाई खत्म होइ गए है, एको टाइम नहीं पूछे हो, ना सवेरे पूछो, ना संझा पूछो कि दवा खाई हो कि नहीं, दवा है कि खत्म होइ गए। ठीक है, हम पूछे लेके का करें। दोनों जून तू सूर्य नारायण भगवान से आहे मनावत हो सवेरे उठ के, लेकिन तोहार सुनत नहीं है भगवान, पता नहीं काहे, और पता नहीं काहे हमार घरी नहीं नकचात ही। पूछे लेते, पूछे लेते। के मामला करते। ठीक है। अरे उठाई दे फोनवा। हाँ, उठाई दियो, तहीं बतवाई ले दियो, तब तू मामला करियो। हाँ, हेलो, डॉक्टर साहब। हाँ, अरे लुटावन बोली थे। हाँ, कहा कि का कहा थो, उनके लावे के परी? दवाई खत्म होइ गए है, बतावत ही। अच्छा। ठीक से पूछ लियो, ठीक से पूछ लियो। नहीं तो ठीक ही, बढ़िया है, कोनो दिक्कत नहीं है। यह बोलत हो तू आए हो। काहे ठीक नहीं हो तू? तो जौन मेर हमका तू ठीक ठाक लागत हो, तो है बताई थे। हाँ, ठीक ही, कुछ दिक्कत नहीं है। अरे, खाना पानी खात पियत ही, रोटी, दाल, चावल, सब्जी सब खात पियत ही। चाउर आप मना किए रहा कि चावल नहीं खाए के, तो वहका तो बिना खाए उनके कल्याणे नहीं है। खात ही, हाँ। थरिया भर भात ना खाए, तब तक उनके पेट नहीं भरता है, डॉक्टर साहब। अरे, तू हमका ई कहा था। जबन बात सही है, तौन बोली था, हमसे मुंह ना बनाए। रहा दो दवाई पानी, रहा दो, रहा दो, रहा दो, रहा दो, तू दवाई पानी हमार अब ना लायो। अच्छा, लावे के ना परी उनका दवा, आइबे हम। ठीक है, तो दवा हम अइबे तो आप हमका दे दीजिए। जो कहूँ लइका आयो, धई देबे आगी में बरी जाई। नहीं, नाली ना तो हम बहा देब, हम तोहार लावा दवाई अब ना खाब दादा। ठीक है, ठीक है। ठीक है, नमस्कार, नमस्कार डॉक्टर साहब। खुश रहो, खुश रहो। कह दिया कहू तू आए हो, यही बेर तू बोलते हो हमका। कहीं नहीं, उनका लावे जरूरत नहीं है। हाँ, तू का देख के घाय गया है डॉक्टर। तोहार तबीयत खराब हुए तो तोहार सेवा करी है, आगे पीछे तोहरे लाग रही। तबीयत तोहार कसी, कुछ खाई लियो, ई बनाई दे, वो बनाई दे। और तू हमार खा पिया निहारत हवा। जौन तुका बताए तो तुका परहेज करते, करें का नहीं? पहिल चक्कर जब लेके गया तुसे तो कहीं चाउर न खायो, अचार न खायो, दहू न खायो, उड़द के दाल न खायो, ई सब तू खायो। तू चाहत हो कि हम चली जाई और तू छुट्टी पाओ। तू ठिकाओ चाहे ना ठिकाओ, और ज्यादा बोली हो तो दवाई लावे ना जाब, दवाई लावे ना जाब, ज्यादा बोली हो तो। ये तो शांत रहो। ले आओ कोई दूसरे बैठे भी होई हो घरे, हाँ, कहीं और नीक लागत होई, गाँव टोला घूमते हो, वही बढ़िया लाग गा होई, तही चक्कर मा हो तुम। लाया ना हमरे खातिर कुछ। हाँ, देखायु छछन शुरू किहिउ। हम ना खाब दादा, यही हमका यही मेर कहा था। तू हमका यही मेर बोले हो। हम अठेन से हट जाई। देखाओ अपन छछन। हाँ, हट जाई अठेन से। या छछन देखो। अरे हम छछन देखाई थे कि छछन तू देखावा था? जाओ, जाओ, आज कुछ ना करब धरब दादा, तू एक टिकिया दवाई खातिर हमका अतरा बोले हो। अतरा बोली बोले हो दादा, ई तू अतरा।